सेनवा। आजकल, आजकल तहार भाई काल ना आवा हो। अरे मालिक, मेहनतिये करी थे, जस व्यवस्था होइगा, जस दइ दे, परेशान ना हुओ। भक सारे, चूतिया समझे सब मैं, कब व्यवस्था कइ देबे ते? बाप रे बाप, ये तो बहुत देर होइ गए हो। चली भैया, मैदान निपटि आई। बहुत देर कइ दिहन आज, आँख लाग के बहुत देर तक के। ई ससुर अभी सोते है, एकर आँख न खुली जब तक कि दुइ ठू जूता न खाई। हे बहिनका, अरे उठबो ससुर, 9 बज गए कि सोइबे करबो? का हुआ? जाओ भाग के दतुन लेके आओ तो बहुत देर होइ गए, जाई कामे पे हैं। हम नाहीं जाब लावे। नाहीं जाबो? नाहीं जाबे। तब के जाई हो? तू जा लेके आओ। हम जाई लेके आई, हम जाई लेके आई, जा भाग लेके आओ। तो तबीयत नाहीं ठीक रहत है हमारो, ज्यादा हमें भूजो ना, जाए छोड़ चला जा। तब तो चला जाते हो ना। जबान लड़ाइबो ससुर, मारे लागब अब्बे। यत्ता तेत्ता जेकरे लड़के हैं, जे दुइ पैसा काम करत है। सोवे ना दिन, खोपड़ी खराब कर दी हमार। 10 बजे तक सोवे के यहाँ आदत पड़ा है। ई नाई कहीं कि हग्गे गए ना तो दतुइन उतुइन तूर लाई हो लेंगे, सब तूर के ना लाई सकत रहे हैं। कौने दुनिया में चला गवा हो? दतुनिया नाहीं मिला। खरीदे गयो रहा कि पेड़े में से तूरे गयो रहा, नाहीं मिला, मुची दोरे चला आयो है। बहुत ऊपर लाग रहा, नाहीं पहुँचत रहे हैं। तो मने चढ़ के नाहीं तूर पायो रहा? चढ़ी नाहीं पाई थे हम। तब का कइ पइबो तू अपने जिंदगी में, का करबो भैया? का खाली करबो? आराम करबो। आराम करबो? हाँ। और ये घरा तो जब तक हन, जब तक चलत हो, ओकरे बदियम के चलाई? तो बेच क्यों करबे? बहुत हरामी निकरे हो दोस्त, बहुत हरामी निकरे हो। यस नाई जानत रहन तुहका कि पढ़ाई लिखाई कौन मेर तन पेट काट के अगर तुहे कौनो लायक बनाई दिया तो तू इतना हरामी निकरबो। भाग साले, छगड़ी चराई लेके आ, हम जाइत है। बताओ, 8:30 बज गए, कै बजे हम खाना बनाई, तो कै बजे काम में जाब? उनका तबीयत ठीक ही नहीं रहा। हेलो, छगड़िया पकड़ो, आपन नाई चरत ही। उ चरत नाई ही कि तू चरावा नाई चाहते हो? चरते ही नाई, चरावत रहन पकड़ पकड़ के। हम अबही दतुनिया करते भर में तू कहाँ ले गयो, कहाँ घुमाए लायो, तो हम एक रास्ता बतावत हो। अरे, बहुत दूर तक लेके गए ना। अरे हाँ, 5 मिनट में तू कितना दूर घुमाए लायो, हम खूब समझी थे तोहार बतिया, ठीक है? हाँ। एक बात बताई दी थे। हाँ। ये का ले जाओ, इसे बांध दो। हाँ। और घसिया उठाई लियो और घास काट लाओ। तो अच्छा। हमसे दिमाग ना लगायो, समझो? हाँ, हाँ। हाँ, हाँ, नहीं, नहीं, आज एक दाना ना पैबो खाना के, का बताए दी थे। हम जाई थे कामे पे, यहाँ देर हुआ थे। तब जाओ ना। का हो? का हुए? ई का लाइन खींचत हो? खजुआत रहा तो वह करी थे। कहिया जाबो घसिया काटे? अब्बे जाए थे, काल लाई थे। अब्बे जा, अब्बे जाए थे ससुर, 2 घंटा होइगा अभी तो अब्बे जात हो। जब भाग सारे नहीं के। हम जाए थे कामे, अगर छगड़ी के पेट भरा ना मिला हमें ना, तो तोहे बाल देब, आज का बताई दीत है। जा, बढ़िया से भर दे पेटवा छगड़िया के। सेठ हो। अरे गड़िए ले आए होते तो का होइ जात? आ केतना दूर है सइडिया ही नजदीकवा तो है, गाड़ी लाए पेट्रोल खर्चा होत, पैसा लागत है। अच्छा, अच्छा। और मालिक, एक बात और बताए दीत है। हाँ, बताओ। आज हमें नगद पैसा चाही, घरे एको रुपया है नाई। काम एक पैसा के नाई किहो, यही लागे करकच करे लागे, मिली पैसा, नगदे लियो, संझा के ले लियो पैसा, काम करो है जो। गरीबन के कवन जिंदगी, जौन कह दो वही सब माने के परत है। अरे ठीक है, पैसा कौड़ी मिली, बकबकाओ ना। मालिक हो। हाँ। पैदल चलाए चलाए मारे डारत हो, कितना दूर खेत तोहार है? दूर ना हो, आह मनब ताकत तो चलत हो, ई का इहे खोदे के ही है। तू तो हमसे कहो रहा कि खेत में बरहा बान्हे के है। बरहा ना बान्हे कहना, बरहा खोदे कहना है, जेसीबी खोदे रहा, ओका पता नहीं का खराब होइ गया, उ चला गया। तो यह तुहें सझवा भरे में काम कइके देखे पूरा कंप्लीट। चलो, कई डारब हो मालिक, का हमें रुपयवा से मतलब है? हाँ, हाँ, तो और का, पैसा कौड़ी टेंशन ना लिया करो, काम तू खाली करो का, बढ़िया अच्छा से झार दो, ठीक है? अरे, अब इतना नीक कइ देब ना कि मालिक, ये लोटा वैसे ना, धूर ना लागी तनको। हाँ, हाँ, ठीक है, तू काम करो। चाहवा भेज दिहो। अरे, चाहवा हम बनवा के भेज, देखियो, गिर ना पड़ो। चलो, ठीक है, काम करो, हम जाइत है, हाँ? जाओ तब जाओ। ठीक है, ठीक। चाहवा भेज दिहो। ठीक है हो। यही मिलत है सारे, इतना हरामी मालिक मिलत है, कहूँ गड्ढा खोदई है, कहूँ कहीं गुह बहाव जाए। अरे गरीबन के जिंदगी। अब बताओ, अकेल हम बरहा खोदी कि माटी बहाई? बहाइब हमहू मजे मजे, देखा जाए, एक रोज लागे चाहे चार रोज। अरे बाप रे बाप, ये कहाँ रह गए? अभी तक ना नजर आए, कहाँ गए हैं ये? अम्मा का इतना जोर तबीयत खराब है, कुछ पता ना है कहाँ काम लगाए हैं। नंबरो ना हमरे लगा, मोबाइलियो ना है कि फोन कइ दी। बड़के दादा के लगा है, चली थे उन्हें कही थे फोन लगइहैं इनके लगे। अरे बाप, का होइ गया दादा? चली देखी तो। अरे पप्पा, आई गयो? आई गए रे, का भई तोरे अम्मा कही? अरे बहुत ज्यादा तबीयत खराब है। अरे तो ससुरो, या खुराक दवाई चौराहा से ना लाइके दे पाए रहा? अरे कैसे पहले लाइके दिया ना, ना यार, अब कहूँ अलगे ले जाए के पड़ी। अरे दादा, देखी का होइ गया। अब बताओ हम का करी ससुर, उनके बहुत तबीयत खराब है, अब ढेर रुपया लागी, कहाँ पाई? तुझसे कहा था चला जाओ कमाए लाओ, लेकिन तोहरे पल्ले नाहीं परत रहा, अब मर जाई दी। तब सेठ से ले आ, जेकरे लगा कमवा करत रहे हो। अब मारे लागा, बताई दी था, चल जल्दी से जा, प्रधान से कहते गाड़ी भेज दे, लेके जाए पूरी दूरे कहूँ हॉस्पिटल में है भैया। तो जाई थे। अब कहा तो जाई थे, जब भाग सारे जल्दी। अरे बाप। वो जौन घिसियाउन लिहो में कमवा चलत रहा, तो उसी सबके मजदूरिन के बाकायदा पैसा वैसा बेबाक कइ दियो है। अरे प्रधान, हमरे ऊपर से पाँच छह जने रहे, सबके हिसाब कइ दिए। बढ़िया क्लियर? ठीक। अरे प्रधान काका, अपन गड़िया दे देते हो। अरे भैया, हम जा रहे हैं बलरामपुर मीटिंग में हो। अरे अम्मा के हमरे बहुत ज्यादा तबीयत खराब है। अरे भैया, हम वहाँ बलरामपुर, हमें बहुत जरूरी मीटिंग है, अगर हम नाहीं जाब ना तो आप जान लो कि हमार बजट नाहीं पास हुई। अरे तबीयत तो ज्यादा जरूरी है मीटिंगिया। अब देखो भैया, आप चला जाओ, अपने के भेजा है, आपके बाबू भेजी? हाँ, नहीं? पप्पा हमरे भेजी तो ना। आपके अपने बाबू से कह दियो कि का नाम है, हम काल गाड़ी भेज देबे, लेकिन आज हमार बहुत जरूरी है, अगर हम नाहीं गए ना तो आज जान लो हमार बजट नाहीं पास हुई, ओकरे बाद में बहुत बेकार काम हुई है यार। अरे तब तक मरा जइहैं तब। अब भैया कौनो जुगाड़ कर लियो, हम काल गाड़ी भेज देबे। फिर काम ना लागी था। अब का बताई भैया, आप समझते ना हो, काम काहे ना लागी। कहाँ रह गवा, अबहीं तक के नाहीं देखाई पड़ा दादा। बप्पा, प्रधान गड़िया ना दिन, मना कइ देनी। ई बतायो ना रहा कि अम्मा के हमरे तबीयत खराब है? बताया ना कि बहुत तबीयत खराब है। तो का कहिन? कहिन नाहीं देबे, काल आई है तब लेके जइहैं। गरीबे कोई नाहीं साथ दिया था दोस्त, यही लिए कहे रहा कि चला जाओ बम्बई या कौनो परदेस चला जाओ भैया, चार पैसा कमाई लियो, मनई बन जाओ। अब केकरे खें जाई दादा, एक्को रुपयो नाहीं है। जाई तो सेठ के देखी कुछ पैसा दे दिया कर, जब धरे तो हो जाई दवाई पानी। हे मालिक रुको, तोरे घरे जात रहे। ठीक है, हमरे घरे। अरे बाबू, हमरे मेहरारू के तबीयत बहुत ज्यादा खराब है, तनी कुछ पैसा दे देते तो चला जाए गोंडा देखाए लाई तुम है। पैसा कौड़ी तो हमरे लगे ना है। अरे अब काम किहा रहे तो हम कहना कुछ दे देबो एडवांस में यहाँ। तो काम किहे रहे तो काम वाला पैसा खाली मिलत है, एडवांस हम पैसा ना दी थे, ठीक है? हम दे के दो चार जगह बाँच गए। चलो ठीक है, ना दियो, काल से हम काम तोहरे के ना आई पइबे। ठीक है, ठीक है, चलो। हाय रे बाप, अब कहाँ जाई हम बताओ? मलिको हमरे साफ जवाब दे दिहिस कि हम एक्को रुपया ना दे पाइब एडवांस। हाय रे बाप, समझ में ना आया। चली खदेरो सेठ के देखी, दे दिए कुछ कर्जा उधार तो ठीक है। दीन यार है बहुत कंजूस। चलो हाथ गोड़ जोरी थे भैया, कोनो में तो देबे करिहे, ना होई तो ब्याज ले लेहैं। अरे सेठ हो, खदेरू सेठ। के हो भैया? अरे हम लालटेन होई बाबू। ओहो काका, का हाल है? नमस्कार। बढ़िया है सेठ, एक ठो बहुत जरूरी काम आए पड़ा है, हमार तनी कुछ मदद कर देते हो? चलो आओ नीचे बात करा जाए, आओ। चलो सेठ चलो। कवन इमरजेंसी आइ गए हो काका, हताशा हो एकदम हो? अरे अब कहा तो हताशा है। बहुत जरूरी काम होइ गवा है, अब का बताई? आओ आओ, बैठो, यादे कुर्सी पे बैठो। बैठो, परेशान ना हो। आप बैठो, हम बाहर बैठा जाए। अरे चलो यार, तू डरात हो। बूढ़ पुरनिया का ज्यादा इज्जत हम करी थे काका। हे सेठ। हाँ। हमें तनी 20,000 रुपया दे देते हो। रुपया? अरे बहुत जरूरी काम है, बहुत जरूरी काम है। हमरे मेहरारू की तबीयत बहुत ज्यादा खराब है बाबू, ले जाए परी गोंडा देखावे, नहीं मर जइहैं। तो नाही ना किहो सेठ, बहुत अरमान लेके आए न तोहरे लगे। अरे बतिया तो कहाई देबो, कब तक वापस कइ देबो? अब बाबू मजूरी धतूरी कइ के जैसे इकट्ठा कइ पाए, मतलब महीना 15 दिन में जैसे तुरंत वापस कइ देब लाई के। अच्छा अच्छा, ऐसे कितना चाहत रहा? 20,000 दे दो, होइ जाई हमार कमवा कोनो मेर, और फिर काम लागी तब आप तो है न हो। अरे ठीक है, हम तो हइये हन, मने अब इतनो मदद ना करत तो का फायदा गाँव में रहे हो काका? देर ना करो, नहीं तो वो वहीं मर जइहैं, हम गोंडा तक पहुँचा भी ना पाई। एक काम करो, 20 चाहिए ना? हाँ, 20 दे दियो, जौन दे ले जाई। लियो, 20 है, हइये हो, रखे रहन काम से थोड़ा। बहुत बहुत मेहरबानी आपका। ठीक है, तब जाओ दवाई पानी कराओ, यही ना समय व्यस्त करो। ठीक ठीक काका, चलो। ये बाप एक्के बाजी कहन सेठ दे दिहिन, लेकिन सेठ दे कैसे दिहिन? ब्याजी वाजी तो कोनो बतिये नहीं किहिन हमसे, शायद भूल गए, हम जाई पूछ आई। सेठ बाबू हो। अरे काका, तुमका तो हॉस्पिटल में रहे के चाहिए, हियाँ का भाग आए फिर वो? अरे हम भूल गए रहा, ब्याजिया नहीं पूछन कि मतलब कितना दिए के परी हमें। अरे काका, काहे परेशान हो? तो यस अमीर रहे, कौन फायदा कि गरीबन के मदद ना करी? ब्याज एक चवन्नी ना चाहिए हमें, खाली तू अपने मेहरारू के दवाई कराओ ठीक से। बहुत भलमानुस मनई हो तू बाबू, बहुत बहुत धन्यवाद। अरे ठीक है काका, ठीक है, कोई दिक्कत ना है। हे बहिन का। का हो बप्पा, अब्बे अरे ससुर उठ के बैठो, अब्बे है वल्लेन है, खाली वल्लबे करबो यार कि कुछ काम धंधा करबो कहूँ भैया। अरे तब का करी, कहाँ जाई काम धंधा करे? कहाँ जाई? हाँ। नान भरे क अब लड़का तो हो नाई भैया कि तुहें बताई कहाँ जाओ। अरे अब कुछ समझदार भयो, कहूँ दुई पैसा काम देखो, नहीं कोनो परदेसवे चला जाओ यार, दुई पैसा कमाए के लाओ। देखो सेठ के कितना उधार होई गए है हम। अरे तब कहाँ जाई, मर जाए तुहें कत्ती हम? हम्मे खातिर ना मर जाओ भैया, अपने अम्मा खातिर तो कहूँ ना कहूँ मर जाओ। अरे अब ठीक तो है तबीयत उनका। अरे हाँ ठीक है, तो अब सेठ के पैसवा कहाँ से देबे बाबू? हम कई रुपया रोज कमाई थे, 300 रुपया पाई थे, घर के खर्चा चलाई कि उनका दवाई लाए लायक देब? अरे तो अभी करते हो तब का करी? ना समझबो तू भैया, ना समझबो। ये कहो कि शुक्र मनाओ सेठ के जौन टाइम से पैसा दे दिहिन, ना आज महतारी से तो हाथ धोए बैठते हो और हम अपने मेहरारू से, तब तोहरे पल्ले परत कुछ। हम जाई थे कामे। हाँ। और दवाई अपने अम्मा का समय समय से दे दिन किहो। हाँ ठीक है, दे देब जा। हम कौन में तोरे ऊपर विश्वास करी यार कि दे देबो तू? अरे दे देब कही थे ना, तू जा। अगर लापरवाही किहो, उनका तबीयत फिर खराब है, तो हमसे बुरा कोई होई ना, का जाने रहे हो? ना, अब ना खराब होई, तू जा। जाए दियो, गए है कामे पहिया, अब नालायक तो हइये हन कहते हैं। अब जाई तो सोए, शाम के यहाँ तब देखा जाई। हम एक रास्ता बताइबो, तोहार बाप होई बच्चा। यही खातिर हम आधे रास्ता में लौट आए, हाथ में देखे ही खातिर। ससुर नहीं के सोइबे करबो, हैं? का है के पप्पा, आप का भाई? हमें चूतिया समझे हो का? नहीं तो। हैं? नहीं। हम जानत रहन तू अपने आदत से बाज अइबो नाहीं दोस्त, यही लिए देखत रहन वहीं से ना। नहीं। जैसे निकरन है, जैसे तू जुरते सोयो है, हैं? तू नाहीं सुधरबो, नाहीं सुधरबो तू, बताओ। नहीं, का होई गया अब? का होई गए? ई बताओ, तोहरे भरोसे घर छोड़ के हम कामे पे जात रहेन, तू जुरते पसर गयो। गयो तो रहा कमो पे तब। अरे तो हम तो जाते रहेन कमो, लेकिन तुहूँ देखत रहेन, तू कितना जिम्मेदारी से अपन घरा देखत हो। बताओ का करी तोहरे साथे यार, तू ही बताओ। अब छोड़ दियो अब। छोड़ दी? तुहे छोड़ दी? हाँ? छोड़ दी ससुर नहीं का तुहे छोड़ दी तुहे? तुहे छोड़ दी, बताओ तू सुधरबो कि ना सुधरबो? ना सुधर जाबे। ई पूरा घर का जिम्मेदारी अपने मूड़े पे उठाए हन और तुहे हम पालित है सर। तोहरे यस लड़के जेकरे हैं घर में ना, चार पैसा कमाए के देत है, वो बाप शान से बैठ के खात है। अब बताओ ससुर, तुहे हम कमाए के तब खवाई? तब करते हो अभी तक तो कमाए के तब खवाई? हाँ? हम करी थे तब तू कहिया काम करबो, ये का बताओ? कहिया करबो? अरे चला, जब वो और बड़ा हो जाता। और बड़ा हो जाब, बियाह कइ दी सार, तब दुई लड़का के बाप होबो, कहियो चला जाबो? हैं? हाँ, चला जाबो। तू कितना बेशरम हो, इतना बोली डांटी थे तोहरे कुछ पल्ले नाहीं परत है। परत है थोड़े थोड़े। अरे बाप, का करी तोहरे साथे, नाहीं समझ में आवत हमरे हो। छोड़ दियो अब। छोड़ दी? हाँ। कान पकड़ के उठ बैठ पहले। आपन पकड़ो, आपन पकड़ो। कौन में उठे बैठे का तब? बताई थे हम, रुका रहो। जानी तो पप्पा इतना मजाक करते नहीं उठे बैठे थे। बैठ जल्दी बैठ, आवाज कसम खा कि काल बादे परसों तोका बम्बई जाए खाए तो जाए खाए। ठीक है, तार कसम खाए कही थे। नहीं ना, एक सही मुँह से परसों आपन बैग भर लिहो और चला जाओ दोस्त। ये हम पूरा घर का खर्चा अकेले ना देख पाइब हम। ठीक है। हम जाई थे काम में। हाँ। अपने अम्मा का अगर सही टाइम से दवाई ना खवायो, हाँ। तो पहुँचते तोहर आज हम गटई काट लेबे का बताए दी थे हम। ठीक है, जाता हूँ। प्रधान हो, हम सबके बात ना सुन पाए, तू टाइम से काहे ना पैसवा दियत हो? अरे बजटिया पास हो, दे देबे हो, काहे ना कहूँ कोई पैसवा ना देबे। ओह प्रधान नमस्कार। अरे खदेरी सेठ, का हाल है? सब ठीक ठाक है। हम कहत रहे कि सुक्खा के जौन कॉलोनिया रहा, कब्जा दिहन ना, हाँ, हाँ। ओका पास करवाओ। अरे सेठ, ओका कब के पास कराए दिहन, मने आपके काम ना होई सेठ। अरे हमार बात और काम डीएम एसडीएम नाहीं रोक पाए तो तू तो प्रधान हो मामूली। हाँ, हाँ, वो तो सही कहा थो आप। अरे सेठन माना जाना, सेठन ऐसे थोड़ी ना है। अच्छा सेठ, एक काम रहा। हाँ। अरे आपके गौवा के लालटेन हमसे रिसियान रहे। ई कौने बात ही करती हो? अरे उनके लड़कवा आवा रहा एक दिन ना, उनके दुल्हन के तबीयत खराब रहा, तो आवा रहा तो हमसे चौपहिया हमार मांगे लाग, तो हम जाए रहे मीटिंग में, नाहीं दे पाएन, तो वही कहती हो रिसियाई गे लालटेन काका हमसे। बे, रिसियान नहीं है, अब उन्ने हम बुलाए ली फोन करके तो तुरंत भागत चला आवे, जौन काम कही तवन काम करे हो। हाँ। वैसे थोड़ी ना सेठन, बुलाई तोहरे समझ में बुलाई। हाँ, बुलाओ तनी भर। का बताई, तू का तो हमार बतिये नाहीं सुनत है। अब अब्बे हम एक फोन लगाए, तुरंते भागत ही हैं। अच्छा, अच्छा, बुलाओ, बुलाओ, तनी भर बुलाओ। अरे, बहुत जोर रिसियान है हमसे। हेलो। हेलो। कहाँ हो लालटेन? काम में जात रहन सेठ। अरे, आओ यही प्रधान खिया तो। प्रधान खिया? हाँ, हाँ। अरे, उनके खिया ना बुलौते हो, सेठ कहूँ अंते बुलाए लेते हो। अरे, तू आओ यहीं यार। आवे के मन नाहीं कहत रहा प्रधान खिया, लेकिन अब तोहार बात हो तो के काटी आई है। आओ, आओ, आओ। आवत है। हाँ। पहुँच रखी थे प्रधान। का हो सेठ, अभी आए ना आए लालटेन काका? अरे परेशान ना हो प्रधान, अब तो ये थोड़ा टाइम तो लगता है। नमस्ते मालिक। नमस्ते। नमस्ते प्रधान। का रे लालटेनवा, व्यवस्था बा? हुजूर, लाग हन व्यवस्था करे में यहाँ, बस कुछ मोहलत दे देते हो। ससुरवो, तू ऐसा ही हवा से बाजत चलत हो। अरे, ई का कहत हो मालिक? नाहीं, ज्यादा उड़े लागे, फनफनान हो एकदम है। अरे मालिक, मने हमार औकात तोहरे आगे हम बोली? हाँ, तो आराम से रहा करो। कुछ काम रहा घरा हमरे हो। तो हुकुम करो मालिक, हम खड़ा नाहीं हैं। असल में यह नौकर हेरे रहे तो वो बाथरूम सफावे के रहा ना, मिलता है ना है सारे आजकल। तू ही सफाई डर कइ देब, कइ देब, कइ देब सेठ, तू खाली हुकुम करो, कइ देब। अहे, एक ठो भैंस लाए ना तो बच्चा दिए वाली ही। आजै काल लागी, जब फोन करब तब चला आए, थोड़े वका ओझड़ी बहावे के परी। काहे ना बहाई? मान गए सेठ आपके यहाँ, सही कहत रहे हो। अरे लालटेनवा, चमर चमर ये हरिया वहरिया का ताके लागत ही सारे, सीधा खड़ा रहो। तबीयत खराब है मालिक, का करी, बहुत मेहनत करे के पड़त है। कहाँ जात रहिस? काम में जात रहन मालिक। पहले तू हमार काम करो, 4 दिन से हमार कपड़ा नाई धोवा है, और मलकिन हमरे है नाई, नैहरे चली गई तो का धोई देते यार, वॉशिंग मशीन गड़बड़ है हमार। होई जाई मालिक, कुल होई जाई, एक्को काम ना रही, हम नाई बैल निहाई। अरे बस बस, कोनो दिक्कत ना है, जाओ तब ओका निपटाई दियो, तब जाओ कामे धंधा पा, और का करबो? रुको सेठ, तोहार पैसवा दे पाई तब बताई, तोहार हम जौन हुकुम डोलावत हूँ। का हो लालटेन? जाइत है मालिक। कामे पा भाई ना जाओ पैसा कमाए, जब तक हमार ओका कइ ना दियो पूरा काम। आज ही हम पूरा खतम कइ के तब काल सुबेरे से जाबे कामे पे ही। नहीं तो भैंसिया वाला होइ सकत है, रात बिरात काम लागे। तू आधी रात पछलहरा याद करबो, हम दौड़त आई, तू परेशान बिल्कुल ना हो मालिक। जा, जा, भाग, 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 सारे भाग, भाग, जा, जा। वाह, मान गए ना आप कहीं एकदम से। वाह रे सेठ, मारे एकदम से उ कइ दियो, इन्हें एकदम बेइज्जत कर दियो लालटेन काका का। हल्कम लिया था, वैसे थोड़े सेठान हन हो। और हमसे ऐठा घूमत रहे। तुमसे ऐठा घूमिहैं, तू खाली प्रधनिया लड़ा हो। हाँ। अब दइ दियो हम्मे तो देखो आदमी कहिया कौन मेर नचाई। हाँ, हाँ, सही कहा तो, मान गए ना आज आपका। प्रधानी वरधानी तो हम मिनटों भरे में यहाँ पलट दिया करी, लेकिन हमार ख्वाब है थोड़े लंबा, विधायकी लड़बे हन। अच्छा, अच्छा। हाँ, यही से ना। पैसवा है ही है आपके, लड़ सकत हो भाई। तो पैसा तो, अच्छा हम चली थे, बहुत देर होइगा। ठीक है, तब जाओ और का। कौनो बात होई तो हमसे बताओ, परेशान ना हो तू। हाँ। हाँ। खाली बस लालटेन काका के में देख लियो बस। देखिए हम, हाँ। वही कहाँ जाइए, वोट। हाँ। जब तू चाहे हो, हाँ। तब तू हमें बतायो, और जेका चाहे किनका वोट चाही, हम देवाई। बस, बस सेठ, बस इहे तो हम कहत रहन, बस इहे चाहत रहन, और कुछ ना। ठीक। चलो ठीक है, और का। ठीक, ठीक। हाँ। इतना हरामी लड़का है सारे, कबही एकरे पल्ले नाई परत है कि लाओ कुछ तो घर क कमौ तो कई डारा करी। बताओ, पूरा मोहरा गंधात है। रहा बच्चा, तुहूँ जिंदगी में लागत है कुछ कई ना पइबो। हे लालटेन काका, अरे एक ठो काम रहा, उहे करे के रहा, करबो? काम करे के रहा? हाँ, उहे थोड़े बचा रहा कमवा, उहे फाइनल करे के रहा, कइ देते तो ठीक रहा। बाबू, काम करे के तो हम कइ दी तोहार, हाँ। लेकिन अबही काम हम लगाए हैं अंते, और छुट्टी है नाहीं बाबू, हम कइ ना पाइबे। अगर टाइम हो तो कइ दो, पैसा कौड़ी मिली टाइम पा। हाँ बाबू, ओका तो जानित है, जब हमरे मलकिन के तबियतवा खराब रहा तो कितना टाइम से दिहो रहा पैसवा, याद कइ लियो। अरे तब ना रहा पैसा कौड़ी, तब ना दिहन। नाहीं तो हमरो फुर्सत ना है बाबू, हम कइ ना पाइब। हमें मजूरिये लिए है, चाहे जहाँ करब, जहाँ पैसा मिली, लेकिन तोहार काम हम ना कइ पाइब बाबू। ठीक है बाबू, गनियाव ना करो, जाइत है दूसरा आदमी देख लेबे। हाँ, हाँ, तो जाओ, जाओ, अपने मुहारे खड़ा है, नहीं भगाए ना पइबो। चल दे, मुँह उठाए हुआँ से, काम जैसे सतवार घूमित है हम। थका लाग गए यार, आराम कइली तनिक भर। हे बहिन का। हाँ बा। अरे ससुर का गिरवाइबो। आई। लगाओ पथरा, लगाओ ओकरे निचवा। लगाया। अरे बाप रे बाप। ए लालटेनवा, आजकल तहारा भाई काल ना आवा हो। अरे मालिक, मेहनतिये करी थे, जस व्यवस्था होइगा, जस दइ दे, परेशान ना हुओ। भक सारे चूतिया समझे सब मैं, कब व्यवस्था कइ देबे ते? अरे कुछ कइ लइ गए हैं मालिक, कुछ बाकी है, कुछ टाइम और दइ दियो। कुछ कइ लइ गए हैं यार, बदतमीजी ना करो, टाइम से पैसा दइ दियो हमार। अरे करते तो हन मालिक, दइ देबे, काहे परेशान हो? वही दिन मांगे आए तो कहे 5 दिन के बाद दइ देबे, आज पचैया आए तो फिर कहा तो कि दइ देबे। बस कुछ दिन का और मौका दइ दियो मालिक। वादा पे वादा, वादा पे वादा, राजनीति ना, ना गुस्साओ। हाँ, ना गुस्सा, ना गुस्साओ। हमको तो आगे दिए के रहा था यार। मने सेठ हन तो वैसे सेठ हन, आगे हमार साइट चला था, वहाँ पैसा लेबर के दिए के रहा था। तहार मजबूरी सोच के पैसा दे देता तो फायदा उठावत हो। साले टाइम से पैसा ना दिए के रहा तो ना लिया करो, औकात ना रहा है। मर जाए दिए चाहत रहा अपने मेहरारू का, यहाँ का दवाई करवाए रहा। अलग। कहाँ रे महीन का? जाए तो परदेस कमाए पैसा। जाओ बच्चा, जाओ, मेहनत करो। हाँ, जाए। पैसा हमार दइ दिहो। दइ दियो मालिक। दोबारा हमें ना आवे पड़े तोहरे घरे। ना आवे परी, अब ना आवे परी। लागत है महीन का कि हमरे दिमाग में कुछ बस गए। चलो ठीक किहो मालिक, मार के हो सकत है यही बहाने लड़का हमार सुधाई जाए। ए लालटेनवा, एक बात तो भूलिन गए ना, केतना दिन बाद दे देबे, हम डेट बताई दे। बताओ सारे। दे देब 10-15 दिन में। एक बात सुन लेव लालटेन, 10-15 दिन के बाद अगर ना दियो ना, तो इतना मार मार दिया कि केउ पहचान ना पइहे तूका, नहीं तो एक निश्चित डेट बताओ और लंबा लैले होइ सके। कह दिया, रात और दिन मेहनत करब, लेकिन तोहार पैसा दे के उद्धार होइ जा मालिक। तू 10-15 दिन कहा थो, चलो एक महीना दिया, अगर तू एक महीना में यहाँ पैसा चुकाई दे तो हम मानी तूका। बहुत बहुत मेहरबानी आपके, एक महीना में तो हम कौनो मेर कह के तोहार पैसा दे देबे। हाँ तो ठीक है, एक महीना बाद पैसा हमार दे दिहो। तो लड़कवा के फोन हमरे हुए भैया। हेलो। हाँ पप्पा। का हाल है महीन के? बस ठीक है। और काम धंधा ठीक है? हाँ, काम धंधा तो बढ़िया चलत है। अपन खाता नंबरवा भेज देते हो। अरे बच्चा, खाता नंबर? हाँ। अरे, इतना जल्दी खाता नंबर के कौन जरूरी पड़ गए? आराम से देखो, रहो, खाओ पियो, अपन दिया बनाओ। अरे, काम बहुत बढ़िया मिल गया है। अरे बच्चा, तब तो तू बहुत लायकदार काम किहो पुतऊ हमार। तो कितना धरे हो? 10,000 रुपया बच गए खाए पिए। बहुत नीक किहो बच्चा, बहुत नीक किहो। जान जाओ, तू हमार नाव रोशन कइ दिहो गरीबे के। हम जाइत है ना बच्चा, देखो हमार तो खाता नंबरवा है नहीं, तोहरे बड़के दादा के खाता नंबरवा हम भेजवाए दीत है। हाँ ठीक है, उन्हें भेजवाए देता हूँ। ठीक है, ठीक है पुतऊ। अरे अब तू जान जाओ कि बहुत बड़ा एहसान किहो तू, ये सुधर जाबो हम नाई जान पाएन ना। ठीक है, लेकिन जल्दी भेजायो। ठीक, ठीक, हम जाइत है, जुरते अब दौड़ते जाइत है, और तोहरे बड़के दादा खाता नंबर हम भेजवाए दीत है तोहरे लगे। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, ठीक है, अपन ख्याल रखियो बच्चा, हैं? हाँ, ठीक है। वाह रे सेठ, एक एहसान तू और हमरे ऊपर कइ दिहो ना, हमरे लड़का के सामने तू एक थपड़ा मरते हो हमें, ना हमार लड़का सुधरत। चली, मालिक के पैसा मार दिन के मुँह पर, बहुत दादागिरी देखाई। नमस्ते मालिक। नमस्ते। बैठो हो लालटेन। हमें पता रहा दोस्त कि पैसा तू टाइम पर दे ना पइबो, यही से आइ गई छी हजूरी करे। ई का कहत हो, पूरा व्यवस्था कइ के ले आवा है। हाँ, व्यवस्था? गिन ल्यो मालिक, लड़का हमार बहुत उन्नत कइ दिहिस, रातों रात मेहनत कइ के देखो, पूरा पैसा कहीं लेके जाओ, मालिक का दे के आओ। तो यार, टाइम पे यहाँ पैसा दे दी सबकी बार। गरीब हन मालिक, गलीज नाई हन। हाँ। हाँ। गलीज नाई है, बतावत हैं भाव। चार दिन की चांदनी, फिर अंधेरा पाक, वही मेरे के तोरे सबके काम है रे। गए हैं कमाए के दई दिन, दारू शराब पिए लगिहैं, पहला निकल जइहैं, फिर आइबो जी हजूरी करे। अच्छा मालिक, चलित है। चलत कहाँ हो यार? घरा में यहाँ थोड़े काम रहा, हमरे चलते तनी भर कई देते हो, कपड़ा धोवे के रहा। एक बात कान खोल के सुन ल्यो मालिक, जब तक पैसा नाई दे पावा रहा, तोहरे एहसान के तले दबा रहेन। हाँ। जवन करायो, जवन किहन। और एक बात और बताए दीत है, वक्त सबके गिर सकत है, ठीक है, केहू की मजबूरी के फायदा नाहीं उठावा जात मालिक। अच्छा, अच्छा, ज्ञान ना बांटो, चलो, जाओ। जाइत है, ध्यान राखियो ई बात, कबो तोहरो वक्त गिरी।